अरे मोरी माई रे माई, बड़की दीदी त चुप्पे चुप्पे बेटवा का बियाह कइ दिहिन। अरे मोरी माई रे माई, दीदी अइसा चुप्पे मा बेटवा का बियाह कइ लिहिन, पतोह लियाइ लाइन, पता ही नाई चला। अरे मोरे राम, अरे राम। आ गाँव में चाहे जेकरे बियाह तय हुआ था, देखी सुना हुआ था, गाँव भरे में होइ जात है, उनके बेटवा का बियाह बाटे, यही तारीख का बराती जाए, यही तारीख का दुलहिनी आए, और यही तारीख का प्रीति भोज रहे। आ तू तो दीदी अस लड़की देखियो, अस बियाह कइ लियो, कंचियो केहू का पता ही नाहीं चला यारी, नी बगल वाले तो गाँव वाले का जानी पावे। हाय भाग का छोटकी। अरे हमारा बेटा ना वही दारू पी के कहूँ रहिया में पड़ा रहा, साँकी अपना सान पड़ा रहा। आओ, यही लड़किया का बापा आवा कहिस कि के आटा ही परा बाटे, चला हम अपने बिटिया का शादी करबै तुमसे। अब आइनी लइके गवा अपने घरे, शादी बियाह कइ दीस, अब अपने बिटिया वो पठाई दीस। का जानी लड़किया हमें लागत सही नाहीं बाटे तब भाई। और नाहीं तो बतावा बहिनी, केहू कहूँ रही बाटे, केहू परा रहे दरुआ सरुआ बिटिया तो ओकरे साथे अपने बिटिया का शादी करे? नाही दीदी, अस त ना केहू करे। लेकिन दीदी, लड़किया तो बहुत सीधी देखाती बा, बहुत सही देखाती बा, सही संस्कार के लड़की देखाती बाटे। अच्छा, तो का बताओ, हमारे बेटौना शादी कइके लाया बा, त भगवान ही जाने कैसी बाटे, कैसी ना बाटे। नहीं त के जानत बा कैसी बा। अरे दीदी, दुलहिनिया परछा हो, परछी के लइ जा, खाना पीना दिया, खाई पिए, बेचारी पैदल आवत ही बाटे। अरे अब के जमाना में केहू पैदल लइके आवत है दुलहिनिया से? तोहरे सब के अकेली बउरानी बा दीदी, आ दुलहिनिया का पैदल लइके फलाना आवत बा। का रे भैया, टेम्पू और गाड़ी तुमका नहीं मिला, पैदल दुलहिनिया का घिरावत लावत है? ऐसा हो, ऐसा है चाची, का जानी का नाती का नात पनाती के ठिया गाव जुआती है, हैं? सदिया कइके लाय आयन, त लाय आयन, और हुआँ पैसा लइके घूमत रहन है, और सवारी त मारे का चलत रहा, बस चलत रहा, ट्रेन चलत रहा, रिक्शा चलत रहा, बैटरी वाला, और बुलवरौ चलत रहा, कार चलत रहा, बहुत तो मोटर गाड़ी चलत रहा। का हमारा दादा सब रहे, इसे बैठाई लेंगे बिना रुपया पैसा के? हैं, नहीं तो तोहरे सब जनी ना कि परछे वरछे, कि भैया आज हम खाना नहीं खाए है सबेरे से, हमरे मारे भूख के लागी बाटे। आ इनके सब यहीं गौगाई करे हैं सब जनी। आई हुआ ए दीदी, जवाना भावा तवाना भावा। अलाउ तू परछा, तू देखत यहाँ पिंटू भैया वैसे गुस्सात आए, खाए पिए ना आए हैं, खाना पीना दिया खाए, दुल्हनियो खाए और पिंटू भैया खाए वाए, परछा। अरे बहिनी, सूप ऊप लाई ना है ना, बियाह हुआ जब दिया खाई ना रहा, टाइम तमाम ना भरा, हमरे सूपवा ऊपवा ना आई ना। अरे दीदी, तोहरे सुपवा नाई ना का, तोहरे बर्तनवा नाई ना, बर्तने नाई मनई आरती करत। आ बर्तने में आरती उतारी लिया लइके, हैं, नाही तो हियाँ दुलहिन दुआरे पर खड़ी बा, तू सूप लखतिया। अब जाबू सूप लावे तो दुलहिन परछबू। यही बूढ़ा वैसे बिलीली है, ये न खतया और ना कुछ हुआ उगा ता, हाँ, नाही तो कब से बेचारी हमारा देवरानी है के दुआरे पर खड़ी बाटे। आ ये कहती है, हमरे सुपवा नाई ना, हमरे लोढ़ावा नाई ना, पहरुआवा नाई ना, यही यही बरबरात यहाँ है ना कि थरिया वरिया में आरती साज के लाया आवे, परछन वरछन कइ लिए हैं, नहीं तो कौनो जरूरी बा सुपवा ही रहा है। अरे बहिनी, कुछ दियन नचबवा बंद कइ दिए तू नाय, गोड़वा पिराए तोहार, हथवा पिराए। अरे अब्बे जवन नेगवा दिए के होए तोहार भैया दिया भाई करिए मारी नाची डारतिया, रुकती ना आया हा। बूढ़ा का परछाई दिया, आ नाची वाची भाई बंद करा, भाई नाची अब्बे मागी उनिया का चारा अपन, हाँ, नहीं तो तू हूँ नाची डारतिया हमारी। माई वारिया जाए के ते परछू दुलहिनिया उलहिनिया। आ हम नाचब ना बंद करबै, ना नाचब बंद करबै आज, ना हम अपने भैया घर में हलहिन दियबै। आज हम अपने भैया से नचना लियबै, आ मुहारे के छकाई लियबै। आ माई तू अक्का दाई बोली हूँ ना, हाँ, हमरे बीचे में। जौरा का भैया निया गना देंगे तो लगा आज हम घर में हलाई ना दियब दुइनो जने का। हे अम्मा गवा हो, बूढ़ा परछाई लागी। ए भाग दुलहिनिया, हम बूढ़ा ये न गाना वाना ना गाय पाई कि हमार बहुत सांस फूला है। तही नहीं गाओ नीक बेकार कुछ गाय देती। हाँ, हो जौन नाचती बा, का कह दे गावे। नेगवा लिए कि ताई तो नाचती बाटे, कह दे गावे वो है। हे बहिनी, किंची गौती हो, नाचती नहीं यहाँ, खाली नेगवा लिए मतिया जिया, हाँ। गनवा ना गाउबू, देखत यहाँ बूढ़ा परछतिया है। परछिया हो दुल्हा धीरे धीरे धीरे। मुसारा ले बउहारी, मुसारा सापुर ना हो। ढेरी आज बरानी साजन घरे अब बेटी सासुख। लोढ़ावा ले बउहारी, लोढ़ावा ले, लोढ़ावा सापुर ना हो। ढेरी आज बरानी साजन घरे अब बेटी सवा सुख नींद। आरती दुल्हनिया वही दुल्हा के दुलहिन जौन महाराव में नाचती हैं, हलै जइहैं तब्बै तो हलिहैं भैया लइके दुलहिनिया। देखत यह बूढ़ा, एकई दुलहिन तो महाराव में नाचती हैं, हलै जइहैं तब्बै तो हलिहैं। अरे बहिनी, बस ई करू, अब ना नाचू, नाहीं तोहर गोड़ा पिराए लागे। बहुत ना नाचू बहिनी, बंद करू, जाए दे हमरे सबका घर में। चल अभी खाना वाना दिया भी पगली कि यहीं नाचा करबू, हमका मार डारबू खाए बिना। ना गई ना दिया बई दुआरिया हो सुना भैया हमार। ना गई ना दिया बई दुआरिया हो सुना भैया हमार। 5-25 भैया लेबौ ना करबे, 5-25 भैया लेबौ ना करबे। लियाबै सोने वाला झुमका हो सुना भैया हमार। लियाबै सोने वाला झुमका हो सुना भैया हमार। ना गई ना दिया बई दुआरिया हो सुना भैया हमार। लिया बाबू लिया बई हरवा हो सुना भैया हमार, भैया हमार। आज तगड़म लई लिया बई नगवा हो सुना भैया हमार। 100-500 भैया लिया बऊ ना करबे, 100-500 भैया लिया बऊ ना करबे। लिया बऊ ना करबे, सुना भैया हमार। अच्छा घरा में हलै दिया, पानी वानी पियै दिया, खाए दिया बहिनी, आ नाहीं त भूखन ऐसे गिरब दुआरिया पर मरी जाब, तब का नियग चार पऊ पगला मारी, नियग नियग रटे है उ, नाहीं समझी पावत यहाँ। एक महीना के अंदर में दइ दिया बहिनी, हम तोहरे सबका दइ दिया बहिनी नियग। हाँ, जे काने का लेवा का काने का दइ दिया, जे गटई का लेवा का गटई का दइ दिया, और जे माथा टीका लेवा का माथा टीका दइ दिया। यक्का यक्का चीज लेकिन दिया दुनिया जनी का। अरे बहिनी, अब छोड़ी दिए तू मोहरवा हो, जा तू खाना पानी दिए तू। देवर जी भुखान है, दुलहिनिया तो भुखानी बे है। अरे नेगवा जब कहा था एक महीना, यही महीना में दइ दिया भाई, पूरा हुआ था, हुआ था। तब का मारी छठियानी यहाँ के धारवन खाना, नहीं तो बियाह करे लायक होइ गयू। अब तोहर बियाह हुआ कइ देंगे जाबू अपने ससुरे में। हाँ, तो पता चले जौन नियग चार मांगत यहाँ, एकदम नगद ही नगद। केहू नगद दइ पावत है? ए बहिनी, रह दे, जा दे, जा दे भैया का भौजी का। चलो खाना पानी दिया जाए, खाए दुनो जने। देखत ये भौजी भुखानी बा, मुँह सुखाना बा, देखत है कैसे मुँह लटका बा भौजी के। कलियो ना खाए रही हुए, बहिनी रह दे अब। अच्छा, तो तोहरे सब जनी के कहे से हम जाए दिया था। एक महीना हमारा भैया ना देंगे जब नियगा ना, तो जानी लियो तोहरे सब जनी के। हाँ, तोहरे सब जनी से लिया भाई हम, हाँ। आ, ले लियो बहिनी, ले लियो, हमरे सबसे ले लियो। आ, छोड़ा जाए दिया। यही नेगे चक्कर में हमरे बेटौना का पतैया का तू खाए भी ना मार डरा वो बहिनी। ये कतौ शादी बियाह तोहार करिहे, दुनिया में खर्चा करिहे, ओका नाहीं सोचती यहाँ, मारी नियग नियग, मारी रटे यहाँ। अच्छा बताओ, अपने बहिनी का बियाह करा थे का? हमारा भाई ये हमरे सबका बियाह करी है? हाँ, हमारा चाची वैसे हैं, चली हैं, हमरे सबका भुलवावे चली हैं, नियग चार जौने हमरे सब ना पाई। हाँ, नहीं तो, हाँ, हमारा भैया नियग ना दइहे, जाने रही चाची। चाची से और माई से, दुइनो जनी से हम नियग लाई लेब, दुइनो जनी। हाँ, नहीं तो शादी बियाह हमार जब करी तब करी, नेगवा बहिन लिए के बा, एक महीना के अंदर में। चला, चला भैया, तोहरे सब, चला अंदर में खाना पीना खा भैया। ये तोहार बहिनी है, जवाना दुई ठू हैं। ये ना मार छाछर के माछर भए हैं, ये के टाइम। चला भैया, पहले खा पानी पिया, ओकरे बाद नेग फेंक दिहा जब दिहा। अब आई तो बहुत दिन बाद नेग दिए का। चल भाई मलकिन, ये आवे घरवा। चल भाई, हमरे तो भाई बहुत जोर भूख लाग, हम तो पहले खाना खाबे। चला तू खा, वो खाना है, चल भाई हम कपड़ा वपड़ा बदलब तो वही लागे खाबे। ले मलकिन, चला खाए वाए दिया जाए। अब हमरे तो भाई बहुत जोर भूख लागी बैठे। अब भाई उन्हन पगली कपड़ा लत्ता बदलत हिया है। चल अपने सब खावा जाए, वही सब खाए पिए हुई हैं। अरे तो हमका बताए होते, हम ही खाबा वाला आई हुई, तू खाना लेके आवे लाग्या। धरा खा तू, अबे हम खाब। हम तो तार गइलउ हो, सुंदर बार पहनउ हो, अपने पियवा के प्यार मा संवार गइलउ हो। हम तो तार गइलउ हो, सुंदर बार पहनउ हो, अपने राजाऊ के प्यार मा संवार गइलउ हो। हम तो तार गइलउ हो, सुंदर बार पहनउ हो, अपना राजाऊ के प्यार मा संवार गइलउ हो। अरे पगला, पहले खाए लिए थी, का जानी खाए पिए रही हो कि वैसे रही हो। आई लागे आपन नचती हो गावती हो, हैं? हियाँ, अब बताओ, माई भाई, बहिनी, बहिनी सब खाए पी ले वही हैं, सोवत वही हैं। अब खाए वाए लिया तुहूँ चारी कवर, हाँ, नाहीं तो भुखानी होबू। मारी गौ नहीं बाजी यहाँ। अरे मालिक खात्या तू, हमरे माई का फोन आवत बा, किंची फोन बाती कैली तो बे हम खाबै। हेलो, हाँ बिट्टी, ठीक ही है यू? और तहार बूढ़ा उढ़ा ठीक ही है बिट्टी? आ तहार नंदी वंदी सब ठीक ही है? हाँ, हाँ माई, सब ठीक है। हमारा बूढ़ा ठीक ही है, हमारा दुई जनी नंदी है बढ़िया, अच्छी है, दोनों जनी बढ़िया हंसत हिन, बोलत हिन, काम करवावत हिन, साथे साथे लागी रहत हिन। हाँ माई, हम बहुत खुश हैं, बहुत खुश हैं माई। अब बिट्टी का यहाँ कैसा है? कहूँ दारू वारू पी के तो नाई पर आया? लाया है। अरे नाही माई, दारू वारू नाहीं पीते, उनका नौकरी लाग गई बा, नौकरी करत है, सरकारी नौकरी लाग गई माई तोरे दमाद जी के। हे मलकिन, हम खाए लिहन, और जात है ना, बाबू कहिन कि खेतवा में पानी खोले हैं, जाई देखी लाग होए तो दूसरे में कटाए आई, आ तू अपन खाए वाए के आराम करी। अरे माई, माई रे माई, हम तो कहन दरुआ फरुआ के साथे बियाह कइके पठाई दिया सौतियली बिटिया हुए। आ ई तो कहती बेटा बिटिया हमार की दमाद जी दारू ना पीते, सरकारी नौकरी करत है। फुराई बिट्टी, दमाद जी सरकारी नौकरी करत है। अरे बिट्टी, पहले करत रहे कि अब पाए गए? नाही माई, जब हम आएन तब पे नौकरिया पाए गए। आ एक महीना के तनख्वाह मिली बाटे माई, और घर एक तल्ला बना रहा, दूसरा तल्ला बनत बाटे ए साइड। ठीक बा बिट्टी, फिर कहियो आई, हमहू टहरी घूमी जाई, घर वाला तोहार देखि लियई। अरे माई, ई कैसा बात करती है? अरे एक दिन का, अब कई दिन रहा माई, कहिए आवत है माई? अरे बिट्टी, अब यही लागे ना आउब, किंची मौका काढ़ी के तय आउब, देखब कहिया छुट्टी रहे, जहिया एक आध दिन रही आई तो। ठीक बा माई, जब आवे के होए तो फोन करिस। हरी हरी धान बोयो बीचवई मा धनिया, हरी हरी धान बोयो बीचवई मा धनिया, जागी गा करम बलमा मिल गए नौकरिया। हरी हरी धान बोयो बीचवई मा धनिया, हरी हरी धान बोयो बीचवई मा धनिया, जागी गा करम बलमा मिल गए नौकरिया, जागी गा करम बलमा मिल गए नौकरिया। हाँ तो भैया, यो बहिनी, यो दीदी, हमार देखत है, सौतेली महतारी रही दरुहा साहब, यह जान के हमारा शादी कई दीन, लेकिन जान लिया, जब से हमारा शादी होई गए, हम आए गए यही घरे में, तब से हमारे मालिक सरकारी नौकरी पाई गवा है बहिनी दीदी। और देखतिया, यही तरह का बढ़िया बेड बाटे, इतना बढ़िया कमरा बाटे, देखतिया सब सजावा बजावा बाटे। और बहिनी दीदी, हियाँ वल्ले वाला है, और हुआँ जहाँ बाटे, घर जहाँ बाटे, मुहारे दुआरे पे हुआँ, हुआँ दूसरा तल्ला घर बनत बा हमार। मनई लाग है, दूसरा तल्ला बनत बा बहिनी। हाँ, मालिक हमरे सरकारी नौकरी पाई गवा है। हमें कौनो चीज के तकलीफ नाय ना, बहिनी दीदी, हमें कौनो चीज के तकलीफ नाय ना। जैसे हमार सौतेली महतारी रही नी, जैसे दरुहा सरबिया पागल जान के शादी बियाह कई लीन, वैसे ना भगवान हमार ताकत रहीन। देखत हा, हमरे मालिक के सरकारी नौकरी लागी गए, हमार दुई तल्ला घर बनत बा। हमें कवन फिकिरी बाटे, बढ़िया है जो है खाए पिए के बा, नीक नीक पहिरत ओढ़त हैं। देखत है, एतना चटक चुनरी पहिरे हैं। राम देखा है ना बहिनी दीदी, एतना सुंदर सुंदर साड़ी हमारा बूढ़ा लई लई दे दे है ना, लेकिन गर्मी है साइती हुआ था, और गर्मी हमारा ये हलुक हलुक पहिरी थी, का करी, गर्मिया मनी गम्हीर की साड़िया पहिर लिए, उ जौन कढ़ैया अढ़ैया वाला रहा, चमकत वमकत जौन, और हमका नीक नाय लागत। वही के मारा हम घर में रही थी, गर्मिया में ये हलुक हलुक पहिर लिए थी। हाँ, तो भैया, यो बहिनी, यो दीदी, अब घर वाला हमार दूसरा तल्ला बंद बाटे। और माई हमारा फोन करे रही, पूछत रही नी कि बिट्टी गवैया कैसे है? आ जब बताई दिहन कि मालिक हमरे सरकारी नौकरी करे लागे ना, अरे का कहत यह बहिनी दीदी, माई के हमरे जवाना मिर्चा लाग, आ सौतेली हुई ना, वही से उनके मिर्चा लाग। हमारा सग माई होतिन तो कितना खुश भाई होतिन। हाँ तो बहिनी दीदी सौतेली महतारी हुई ना, कहीं कि आउब हम तोहार घर देखे। अइहे तो अइहे, देखे घर का हुआ, हमार कौनो खराब घर बाटे? हमार मालिक सरकारी नौकरी करत है, हमारा बूढ़ा ठीक है, हमारा नंद दुई जनी हैं, ठीक है। हाँ तो भैया, ओ बहिनी, ओ दीदी, आज के वीडियो यहीं तक का बा। अब ये अगला भाग कुछ देर बाद। हाँ तो भैया, ओ बहिनी, ओ दीदी, वीडियो का हमरे लाइक करा और चैनल को सब्सक्राइब कर लिया और वही लाल लाल घंटी जौन पे ओकर दब दब करिए कर दिया। जय राम जी की, जय राम जी की।